हेलो, हाँ जीजा, जय राम। का कहत है, आवत है? अरे, कहाँ पहुँचल है? ठीक, ठीक बा, ठीक बा, रुकल रहा, हम भेजत है, सूरज के भेजत है। हाँ, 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 भेजत है, घरा है ना, देखी कहाँ है। ठीक बा, ठीक बा, हम भेज देत है, भेज देत है। ठीक बा, रखा, रखा, पहुँचत, अब भेजत है, पहुँचत है। ठीक। अरे ससुर, एक ठे लड़िका है, घर छोड़ के ससुर कहाँ घूमत टहरत रहा सन हरदम। हाँ, ई ना कुछ काम धंधा करी, देखी ससुर बिगड़ गयल है वो संगत आई के दू लड़िकन के। हाँ? चलत है देखी कहाँ घूमत टहरत है। ए, दादा, दादा, यो जीव का नरक होइ गयल है ससुर ई लड़के पड़ के। बतावा। चिरई उड़। कौआ उड़। कौआ उड़। मनई उड़। मनई उड़। मनई का उड़ेला? का मनई उड़ेला? उड़ा, मनई, मनई का उड़ेला? कैसे, कैसे मनई उड़ेला? मनई, मनई उड़ाला। का मनई उड़ेला? हेलीकॉप्टर में ना उड़े मनई। हेलीकॉप्टर, हाँ, हाँ। जहाज में ना उड़ा। ना, हेलीकॉप्टर, हाँ, हाँ। गलत है, बिल्कुल गलत। फिर से। मनई, चिरई उड़। चिरई उड़। भैंसा, कौआ उड़। कौआ उड़। कुत्ता उड़। कुत्ता उड़। कुत्ता ना उड़ा। कुत्ता थोड़ा उड़ा। कुत्ता ना उड़ा। कुत्ता, कुत्ता उड़ा। कुत्ता ना उड़ा। अच्छा, फिर से, फिर से कुत्ता थोड़ा हेलीकॉप्टर में बैठल उड़े। फिर से होई। निकाली हो तो का, फिर से, फिर से। फिर से। बरोबर। चील उड़। उल्लू उड़। उल्लू उड़। हंस उड़। हंस उड़। हाथी उड़। हाथी उड़। हाथी। ससुर लइके घरे हम परेशान है। तू हाथी, हाथी उड़ावत है, हंस उड़ावत है, अरे, हाथी उड़ावत है, हैं? कुछ काम धंधा करे कि नहीं रे? काम, काम, हम घरे बा अकेले परेशान अक्सर का मनई। अरे तो ससुर लइके घूमत है, इधर कौआ चिरई हाथी उड़ावत है, हाथी उड़ावत है, हो। काम यहाँ, कैसे आई? यहाँ। हाँ दादा। ते का, हमरे लड़के बर्बाद कइके धइ देले। चलो, चलो, खेला जाए, हाथी उड़ावल जाए। मोदी बर्बाद फुच्चे से। कुकुर उड़ावल जाए, ये कुकुर हाथी उड़ावे आल है। कुछ काम धंधा करी ना है। ये बाबू, ये का लाने? हम ना। इन्हें लिया का लाने? हम ना लिया। ये हुरवा रे, डार देव, करे जबर पार होइ जाए तोहरे। ये लिया लड़के के बिगाड़ के धइ के डाले हते। बुढ़ऊ देखा। घुइरा मत लग, पेड़ दे बाबा, किया भितरा जाइए और। जो सोचे, घरे जो। भाग जा। हम कुछ काम धंधा कर। तोहरे चलते हम अरे। नमस्ते बाबू। नमस्ते। हाँ। मारब उ सोटा ने, हगब मुतब पार हो जाए तो। पढ़े लिखे के नहीं रे? अरे बाबू, लिख के आओ। पढ़े लिखे के नहीं? पढ़े लिखे के नहीं? आज है कौआ हाथी उड़ावे। कौआ उड़ा था बाबू, कौआ उड़ा था। ये दे सोटा, भाग, भाग जो अपने घर काम धंधा कर। ससुर रही के। देखा बाबा, कात बिहान फिर आई, देखा ये। मारब उ लाठी ने, अब तक दिमाग सही हो जाए। अच्छा? का बाबा? तो उन्हें साथे एकदम बिगड़ गया बाबू, है। नहीं लिया का लाने? बिगड़ गया है। वो नहीं लिया का लाने बाबू। ना उतरा। फोन आया ला। हाँ। जो होता, देख तो फुफ्फा आवत हैं। अच्छा। फुफ्फा आवत हैं, जो लिया, लिया उनसे। अच्छा, आवत हैं, लिया का आवत हैं। अगोरत हैं, कब से हम तोके खोजत, खोजत परेशान है। अच्छा, ठीक है। कथुआ से आने जाए, साइकिलिया से, गड़िया से? अरे ससुर, गाड़ी ले जा, साइकिल लेके कब तक जाबा? अच्छा, ठीक है, जा। जा गाड़ी लेके जो। ठीक है, जा। हम जिंदगी नरक कई के धइ देल है। और साहब, बाबू बहुत तेज मारना है। चली देते आई। कहना बा भेजत है, अभी लड़िको ना आयल। कब से इंतजार करत है हम, समझा में ना आवत है, कब से आए का जरूरत है यहाँ। पता नहीं कहाँ करे लगल। फूफा नमस्ते। नमस्ते कर दे लेवे। का बे? ई बतावा, हाँ। तोहन का कोनो वैल्यू है? का बे? मतलब कबे से हम इंतजार करत हई? अरे फूफा जानता है ये गड़िया पंचर। ड्रामा करे ले बापू, नहीं, समझे नहीं? नहीं, नहीं, गड़िया पंचर हो गेला, बनवावे लगली। पंचर हो गेला, मतलब के खाली चूतिया बनावल तू ना, सब। चूतिया ना, पंचर हो गेला, देर होई, होई ना ते। कबे से हम खड़े खड़े यहाँ हमार मुँह सुखाई गया। अरे फूफा, चला, चला, पानी चला, पिया, चला। चला, लिया, चला। चला, ठीक है, गाड़ी चला, पानी। घुमाओ गाड़ी। चला, चला। पंचर हो गया, ये हो गया, वो कर, खाली घूमत रहा रहबा कहीं। नहीं फूफा, पंचर। बात बताइए, बा देश के। चलो घुमाओ गाड़ी। परेशान करके धर रहे हमार। देखा, बचा बचा के ले चला। कहीं किराया रहा ना। एकदम बम फ्री में हमारी मोटरसाइकिल चलेगी। हैं? और का? तब तो बड़ा बढ़िया काम करे। ये कसम लेके गोड़वा तू डरबा। कौनो कहाला? अरे, गाड़िया के टायरवा फिसली। कौनो कहाला घूम फिर में चला, चला, चला। अरे, तू पक्का करी। ऐसे, ऐसे चलावल गाड़ी? हाँ? चला, चला, तू धीरे धीरे चला। हाँ, धीरे धीरे चलो। का करी? गाड़िया के टायरवा फिसली है। संभाल के चलाओगे नहीं तो क्या होगा? हाँ? नहीं तो जैसे मंदिर के घंटा है, घरे बाऊ हमें पीटे ना, यहाँ तू हमें पीटत है। अरे तो आराम से चलो। हैं? कोई जल्दी है क्या? का करे इतना मोटाई है यार? अब मोटाई गई तो का है? हमार जान लेबा का, मोटाई है तो गाड़ी ना मिली। अरे तो हम गड़िया बैठे लेके एक तरह ऊपर बैठ के आवत है, हैं? तोहार बाप आज तक कहियो कुछ कहबे नहीं कइले हमें। चला बा हम घरे बताई उनसे। घरे बताई, बताई, छोड़ के बचाई जाओ। छोड़ के कैसे जाबा? और का? हैं? छोड़ के चल जाओ, अब पैदल आइबा। अच्छा ठीक बेटा, बेटा गुस्सा नहीं करते हैं, बैठाओ लेके चलो। चला चुपचाप बैठा। हाँ। कुछ बोलबा तो यहीं छोड़ के चल जाओ ना, पैदल आइबा। जा, हमारा दिमाग खराब कर देला तू। चला। अब के बता, चला। चुपचाप बैठल रहे। अरे, अब तो अरे नाही बेटा, ये को ना कहते। ये तो बड़ा नीक लड़का हवा। ऐसन बात ना है बेटा। चला आवा बेटा। आई? हाँ, चला। देखा, बाबू कुर्सी उर्सी लगाओ। चला, कुर्सी उर्सी ले चल। काहे आना रहे का बताइए? अरे नाही, मतलब। बैठा। जय राम। जय राम, जय राम, जय राम। और, हाँ। और बढ़िया बा। और मुँह पेट चलत बा? अरे मुँह पेट मतलब चलत का बात बा? अरे मतलब ठीक ठाक बाटा खात पियत। मुँह पेट चलत, हम अस्पताल में तोरे घर थोड़ी आई। हाँ, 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 उहे कहले मतलब ठीक ठाक हवा, खात पियत बाटा। हम तो बड़े अचंभा में पड़ गए कि कुछ और कहा। अरे मतलब चला कोनो बात। हाँ। बैठा, बैठा। और सब बढ़िया बा ना? एकदम सब फिट बा। चला बढ़िया। हाँ, आपन सुनावा जा। अपनो सब ठीक बा, आवे में कोनो परेशानी उरेशानी ना भई? ना, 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 कोनो दिक्कत नहीं। आराम से अइली है। ठीक, ठीक बा। बड़ा दिन के बाद देखे बहुत दिन में हम बहुत मोह लगल रहा, हम खाली अरे, हम खुदे बहुत मोहत रहली है। आ तू है तो फुर्सत ना मिलत कहियो। का करी, एक संगे हाँ। अब एक ठो लड़का है तो टाइम ना मिल पावत। हे बाबू, सूरज। हाँ। जा तेरे फूफा के पानी वानी लेके आवा, बिसुन तू जा। का लेके आई, कुछ है ये ना घर में। का कुछ ना है घर में? हाँ। अरे ससुर, अरे का? तो थोड़ा धीरे से बता, कुछ ना है। तुमन धीरे से बताइए, का जरूरत है? जब हइये ना है, तो हइये ना है। ये बेइज्जती कराइए। का करी? ये कुछ हइये ना रहा, बस का वो रही हूँ मैं। अच्छा, जो बिस्कुट वो दुकानिया पर से ले ले आप। पैसा तो ना है। पैसा ना है? फूफा से मांग ली का? अब ये कर दो, फूफा से मांग लो पैसा। अरे मांग ली का है? अपने फूफा। देख, देख, मांग, देख, मांग ले, मांग ले। ए फूफा। हाँ बेटा। तोहरे पास खुल्ला 5 रुपया होई, बिस्कुट लाओ करा। खुल्ला? हाँ। हाँ, देखा हो। देखे पड़ी। हमरे लगा 500 का है ना, तो वही नाते अब छुट्टा ना हो, अच्छा, छोटा अच्छा, ठीक है, कोनो बात नहीं। बाय, बाय। बाय? हाँ। बुलावा दे ले। ले। और खेती बाड़ी सब ठीक ठाक है? हाँ, एकदम सही, ठीक ठाक चलत बा। और अच्छा। अपने सब बोआ जोताई गया ना? हाँ, बोआई कुल हो गया, सब काम निपट गया। हाँ। हम काली चली, तनी ढेर दिन हो गया गईले, हाल चाल ले ली। हाँ। हाँ। चला ठीक कइला, मुँह बड़ा मोह लगल रहा है, आवे, आवे ना आए पावत रहे। अरे तनकी आए हो जाल का, आइले गईले से नात रिश्तेदारी चले हो। क्यों रे? ले, ले, वो पनिया, हाँ, जा, लावा, लावा, लावा। बड़ा टाइम लगा दे। ई कौन प्लेट है? अरे, ई विदेश से मंगाउले रहली, फैशनी प्लेट। नागालैंड? हाँ। नागालैंड से मंगाउले रहली। अच्छा। हाँ। तबे हम कहा थे कहीं देखली ना है ऐसन प्लेट। हमार प्रधान विदेशी है ना? हाँ, हाँ, पनिया धरा, पनिया धरा। धरा, धरा। हाँ, लावा, लावा, लावा भाई। बिस्कुटवा, बिस्कुटवा। बिस्कुटवा भाई। ले। हाँ, रुका, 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 रुका। पहले देख ले, बिस्कुटवा ई सही लायल है, मीठा है कि ना है? अच्छा, देख ले। हाँ, हाँ, देख ले तब। हाँ, तो मीठ ना, कहाँ से लेके आए? मीठ ना है? ना, तनको मीठ ना। देखी तो। देख। मीठ तो है बाबू। हैं? मुझको ना लगा मीठ, देखी, अच्छा। क्यों रे? हाँ, मीठ तो है। मीठ है? मीठ है। तो मैं कहा थी, ले ली है, मीठ ना है। लेकिन अरे। बिस्कुट खत्म हो गई। बिस्कुटवा अब इनके का दे? 5 रुपया और मान ली का? देखो, 5 रुपया और मांग, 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 उसका लेके आओ। ए फूफा। का हो? 5 रुपया और दे दे, बिस्कुटवा खत्म होई है। खत्म हो गई? हाँ। अरे यार, चेक करे में खत्म होई है। चेक करे में खत्म कर देना। अरे हाँ, खत्म हो गई। देखे ना, तुम्हें देख जाने ना। ऐसा ना रहा तो हम पानी नहीं पी भाई। काहे? नहीं, पिया तो ना। पानी पी के। पी के अइला है? हाँ। काहे, बिस्कुटवा खाए लिया ना? नहीं, अब रहा दे। खाना ना खाइले है, समोसा मोसा खाए ले लाले ना। अच्छा, अच्छा। हाँ। चला तब फिर ठीक बा। हाँ। रहा दे, ना पिए। चला ठीक बा। अच्छा, पनिया तब पी ले। हाँ, पनिया पी ले, ठीक है। हाँ। शुगर उगर तो ना है तो अरे? शुगरवा रहल है। अच्छा। तबे तो ना। चला ठीक है। ना। हाँ।